का रे सारे अन्हरा, पानी बरसत तो तोरे कपड़ा प ओरी चुअत हौ, तोके कुछ मालूम हौ कि ना मालूम हौ? यहाँ का मुँह गिरा के बैठा है? बाबू, हम ओकरे बिना ना रह पाई। ओकरे बिना ना रह पइबा सरऊ, त हम का करी? ओकर बाप जब लव मैरिज के खिलाफ हौ, त हम कहाँ तोर बियाह करवा देई? हमार बियाह करावा या तो जहर लाइके हमें दे दे, हम खाए के मर जाई। का रे सारे, तोरे शरम ना आवत बा? कैसे कैसे हम तोके पाले पोसे, आज एक ठे लड़की बदे तैं कहत है जहर लाइ दे, हम खाए के मर जाब। हे मेलू भैया। का भैया? दूनो के बियाहवा करवा दा भैया, हमरो बिटिवा इनार कुइयां देखत बाटे, बिहान के दूनो कत्तो मर मराई जइहैं, बहुत दिक्कत होइ जाई। मर मराई जइहैं तब तो संतोष होइ जाई, कत्तो तोहरे बिटिवा के लइके भाग जाई, तोहरे इज्जत के थू थू होइ जाई गाँव भर। हे भैया, इज्जत गंवावे से पहिले एक काम करा, हम अपने बिटिया के तैयार करे, तू अपन बेटवा तैयार करके लइके आवा, बियाह करवा द्या। ठीक हो, चल अपने बिटिया के तैयार करा, हम बेटवा लिया के आवत है, इन्हें के बियाह करा दे, हमार तोहार इज्जत बची रही। ठीक बा भैया। चला तैयारी करा, जो सारे कपड़ा पहिर। हे समधी भाई, हम अपन लड़का लिया के आइए, लड़की बोलावा, लिया के चली मंदिर बियाह करवा देई। का करे मंदिर लिया चलो भैया बियाह करावे, यही से अंगूरदान करवा ला, हम जाती पुलिस लिया के आई थाने पर से। का करे पुलिस लिया आई बे? अरे भैया, शासन प्रशासन के सामने बियाह होई, न तोहे कोनो एतराज रही, न हमें कोनो एतराज रही। ठीक बा, अब तो हमन लोग रिश्तेदार होते हैं, जा बोला लवा। ठीक बा भैया। साहब, यह लड़का बाटे जौन हमें लड़की से बियाह करे कहत बा। अच्छा, अच्छा, अपने लड़की के तुरंत बुलावा, सामान लेके आवे फट से। ठीक साहब। चल बहनी, आरती उतार। कैसन साहब आरती उतरवावत है यार? अरे चाचा, तोहार लड़का इतना दुष्ट रहा, चाचा एकदम परेशान होइ रहन, कहेन साहब कुछ करा, नहीं तो हमरे बिटिया के लड़का भगा ले जाई। उहे राखी बनवावत है एसे। राखी बनवावत है यार? बांध लड़की, बांध, फट से बांध। जुगनू भाई, तू बहुत गलत करा हमरे साथे। मेलू भैया, कुछ गलत ना कराई, ई सारा बहुत मुगल हो गया, रोज हमरे बिटिया छेड़ा है। ए मर्दवा, बिहान के जहर माहुर खा के हमार लड़का मर जाई, त हम का करब? ओके भाई बनवा दे अपने बिटिया के। अरे मरी ना, घबरा मत तू मर्दवा, अपने बहन के रक्षा करी। चल भाग, निकल, निकल अब यहाँ से।